लाओ मिलाई भैया, बिगाड़ू लगा। हेलो, अरे बिगाड़ू भैया, आए गए चौराहो भैया, मुर्गी जोत वाले, आओ। हाँ, हाँ, आओ, जल्दी आओ भैया, भैया बस उतरता है। ठीक है, आओ, आओ। आ गया? जय राम भाई। जय राम, जय राम। आओ। बहुत बढ़िया है। अपने सुनाओ, कब उतरे हो? अब्बे है, तबहिनवा 15 मिनट पहले। तो थकियो बहुत गए होई। अरे बहुत थका लाग गए भैया, अभी ना कहो। झकझोरत लाए हुए ट्रेनवा। झकझोरत? कितना नींद आवत है कि का बताई भैया। चलो तब चलो। आओ चली। चलो नहाओ वहाओ। तब भाई ठेकिया पे चलित है। ठेकिया पा? हाँ, जा चली। भला भाई, तू ठेकिया पे चलत हो। ठेकिया पा करे चलबो ही लागे। जैसे कहन नहा, एक पैक मार दी तो तनी रोहिणी हो जाते हैं यहाँ मा। नाही, बताई? हाँ। दहिया भर टूटत है, जाई नहाई खाई के, थोड़े के आराम करके, तो नौका कपड़ा पहिर के तब आई। अच्छा। हाँ। तब पिया जाए। तब वही लागे निकरा जाए कहूँ। लेकिन एक बात है। का? अब की पैसा कमाने बल भर। हाँ। हाँ। लेबर चार्ज पर काम कर रहे हैं। तो ढेर कमाए लाओ दोस्तवा। अब पैसा कमाने न हमार लक्ष्य रहा कि वही दशहरा में जाबे। हाँ। अब जितना हमरे दोस्त से घूमा जाए। हाँ। हाँ। मजा आएगा, भगवान भेज दिन बढ़िया जोड़ी दोस्तवा। नाई सहारा दशहरा करे के सौ। घूमो टहरो मौज करो और का धरा है जिंदगी में। बस, बस, बस। तब। नहीं, नहीं, सही है। और लाइन है बढ़िया कपड़ा ब्रांडेड। हाँ। हाँ। तो हमें खर्चे को ना लाए हो? लाई लियो, पैसा दे दियो भाई। वो ठीक है। क्योंकि दशहरवा में नवा नवा चाही। नवा नवा हो, राख गिरे दिया जाए हमरे आपन। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। अपने इसी जैसे बड़का पंडलवा जौन लाग रहा, आपकी लागी हो? हाँ हो। अरे। और लड़की हो आवत हुई हैं। अरे, अब की 10-12 लौंडिया इहाँ नाचा है। अच्छा। तब। वाह भाई। चलो, हम सुपुरिया अदा में यहाँ पीछे ना आए हटा। बिल्कुल ना, बिल्कुल लइका ना। गड्डी खड़ा हो जा। कि नहीं? हमहू जाई दियो 10-5 हजार, हमहू उड़ाई दिया। सबे उड़ावा जाई हो, जितना मिला हमरे रहत सब। हाँ, कुछ मजा ले ली बुच्चोदी आखिरी में। तब। तब। रोको, रोको भैया, यहीं चला जाई चौराहा आई गए। यहीं से चला जाबो पैदल है? का वहाँ को चला जा। अच्छा, तब ठीक है। तब आओ अब। तब जाइत है, नहाई ली, ओकरे बाद जौन है, एक और खाई ली भैया, और 1 घंटा आराम कइके अब्बे आइत है, तब चला जाए। धोखा ना हो पावे। फिर वही बात हाँ, करब तोरे जल्दी साथे। आओ। हाँ, ठीक है, तब जाए। फोनवा किहो? ठीक, ठीक। चट दे आए जा दूर तक। अब मजा आई। कहाँ रह के लगाओ फोनवा? लगाई थे भाई। हेलो, बिलानदास, आओ जल्दी भैया, चौराहा खड़ा हन हम। जा भले मनई तू सोत है यार, आओ फट दे, देर ना करो, बहुत समय हुअन जात है। ठीक है, आओ। आवत हैं। आवत हैं? हाँ। जय राम। जय राम। और भैया जोखन, का हाल? बढ़िया है भैया, अपने बतावा जाए। सब फिट है। काहे इतना देर कर दी हो? का करी अब भैया, इबे के सोई गए ना, जैसे झूमा जाए, हमें लागे सपना देखी यार कि ट्रेनवा में है ना भैया। सपना ना देख रहे हो, दुल्हन तोहरे बझाए रही मामला मा। परपंच ना बताओ, हमें बैठो गाड़ी। जौन बात हाँ। है। तब कहाँ चला जाए? कहाँ चला जाए? हुएं चली? हाँ। मार्केट में यार। चलो तब हुएं चली। मने सजवै से जीव छटपट छटपट करत है, कहा तो कहाँ चली? चलो, चलो, चलो। एक जगह पता कहने ना, हाँ। वो जौन है पाँच छह लौंडिया आवत ही नाचे। अच्छा। हाँ, दशहरा में। तब और वहीं चला जाए पहले। आज रात ही के। हाँ। हाँ। और चलिए वैसे 2-5 हजार फेंक फाक के। और फिर निकल लिया जाए वैसे चट दे। ना, वो हो ठीक। दो तीन जगह चलो कम से कम। तब। हाँ। चला जाए हो। तब लाओ, यहीं रोकी थे भाई। का हो? का नहीं देखा था, का हो? अरे देसी मारा, तार दिमाग खराब है। चलो इंग्लिश पियाई तो साहब। इंग्लिश? हाँ। यह का करे? चलो, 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 चलो। हाँ। यह कह रहे हो का? अरे भाई, अपने हिसाब किताब से निपटावत रहन मामला। चलो, इंग्लिश काटो, इंग्लिश। तब तो और मजा आई दोस्त। और का? आज तो मौसम बन जाई। अध्या वाला ले के सज्जा? नाही, बड़का लियो, तीन जने हन भाई, कम पड़ जाई। तब चलो, ले दी। हाँ। ला, सिगरेटवा मार दियो, मिलान दा। सिगरेट पीबो? हाँ। पियो यार। ला भाई, सिगरेट दे दो तो। कै ठो? तीन ठो दियो। तीन ठो दियो। टोटल है? अरे भाई, पहुँचन है सेठ, काहे फोने फोन किया हो भाई? दूसरे काम में। एक ठो, ला। चल। अरे, गरम गोदाम वोदाम ना आए है, यह कैप्टन सैप्टन। हइये नहीं। हाँ? गरम गोदाम हइये नहीं, यह है। गरम गोदाम हियाँ कहाँ बेचत है यार? चलो पे आगे ले दिया जाए। चलो भैया, बैठे थे तो। बीड़ी पियत रहो पहले। बीड़ी पियत रहे। अब आज सिगरेट सब पियत हो। अरे, हम्मे पिए देतो, तोहरे सबका काहे जरूरी रहा भाई, कैप्टन? भिखमंगा हो तोहरे सब, सही बताई। देखो तो बिगाड़ू। देखो बिलान दास, गोली मार दे मगर बोली ना मारो। एक बात जाने रहे हो, ये पिया खवा तब बोली ताना मारबो यार। अरे उहै बताई थे यार, आँखी तो देखे ना रहे हो, तो आज पाई गए हो तो पी लियो, वैसे कौनो तकलीफ ना आए। वैसे तोहरे घर में नहीं, हमरे ग्राम सभा में ना आई। वो तो सही बात है। हाँ। अरे तो बिलान दास भाई कमातो हैं खूब दबाई के। बस खूब देसी मारत रहो, आज इंग्लिश तूर देहो। देखा तो जब से कमाए लागे, घर देखो, मेहरारू देखो, चम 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 करत ही। ई का हो? अरे भाई, कुल कहा हो, मेहरारू नाव ना लियो भैया। कमाबो तब्बे तो भाई मेहरारू मेंटेनेंस रख पाई आदमी। अब जब हम नाई कमाई थे तो कहाँ से रख पाई मेंटेनेंस? और का? जैसे आयन, जैसे बताओ, सोहू नाई दियो, फोन मिलाई के गाड़ी के पीछे लाग गयो। यस यार, दलिद्दर तोहरे सब हो यार। तो ऐसन दोस्त कहाँ मिली है? सबसे बड़ा दलिद्दर तो ई है। हाँ, दलिद्दरे मान लियो तू। हाँ। बस, खुश हो? खुश तो ना आए हम। ए भैया, कमलवा दे दो हो। कमला? अरे, हम रजनीगंधा खाई थे, तोहरे आशिकी खात रहे हो, तो कमला काहे मंगावत हो भाई? अरे भैया, कम से कम खाए तो लिए दो तोहरे राज। कमला ना है उनके। कमला ना है? ना है, जौन ठीक है। विमल ना है? आशिकी है, कहा थे आशिकी खाई लियो दोनों जने। आशिकी नहीं खाब, जा। चलो कहूँ दूसरे दुकान में ले ली। चलो दूसरे दुकान में ले ली। तो दूसरे खाए ली हो बे, काहे परेशान हो यार? तोरे सब कमला कहती दलिद्दर हो यार। अरे भाई, बहुत दिन के बाद तो मिले हो है। यह पैकेट रजनीगंधा खात रहनु, हमें तो कमला वमला खाए मने नहीं कहा। लायो है? लाए ने, घरे धरा है। अब ले आवे के चाही। आशिकी कूचे वाले आदमी, वो तोहरे नाई हजम होई। देखा तो भैया। अरे हम आए ने तो हम फार्म में हन, तोरे सब तो हमरे पीछे पीछे चलबो, चाहे जहाँ जाओ। ई ठीक नहीं लागत है, बिगाड़ू बेइज्जत करत है। खाबो जौने भर तो बेइज्जत करी तो तू जाओ, आज से कना बलाई लेके आए। नहीं, रहे दियो। रहे दियो, रहे दियो। तो काहे उल्टा बोलत? चलो अब ना इनसे हराई जी तालू कि टाइट ना बोली है कहूँ, बस। टाइट ना बोलो। नहीं, बस। अब वो थोड़े के जौन दशहरा देखे के में 10 दिन, कहाँ से काम बनी? सही कहा। बुरा ना माने, वो का खेले के बदियम, करे के बदियम थोड़े बदल जाओ। नहीं तो दुई किल्ला मार के तुम उल्टा सीधा ना बोलो, आदमी पहचाना करो। हमरे पैसा खाए उल्टे यार टटात है, ये कौन बात हुआ? हम तो कहते का काल से ना लेके आओ, दूसरे के लेके आओ। ना बोल जोखना उल्टा सीधा भाई। हाथ जोड़ी था भैया, अब ना का कुछ बस, और कुछ गोड़ धैली। गोड़ का करे धरबो। तब यहीं बैठा रहबो कि चलबो कहूँ? चलित है, चलित है, चलो तब। अब घरे ना आई जा, अब ले चलो घुमाओ कहूँ। चलो, जहाँ कहो जहाँ ले चली, कौन दिक्कत है? चलो तब। गाड़ी में पेट्रोल चलो डलाई दियो, और जितना कहा उतना घुमाई बल भर। पेट्रोल चलो जितना कहा 500 के डलाई दी। पैसा दो, पैसा। पैसा हमें गूगल मारे परी। तो मार दियो ना। मार दियो। अरे भैया, माचिस दो। कै रुपया भैया? चिरौजिया कहाँ ऐसा रहा था, लाखैरवा हो? चिरौजिया है घरा। बुलाई ली? हाँ? बुलाई हूँ का? अब तुहसे एक ठो बात बतइबे तब बुलायो। होई गए? हाँ। चलो तब। होई गए, चलो। लाओ, हम चलाई गड़िया। नाही चलावे दियो। हाँ? सदा बधान हम यार। एक बात भाई, हम ही चलाई। अबहीं गाड़ी ना चलाओ तू। हाँ। हाँ, हम ड्राइवर होई और तू मालिक हो, बैठा रहो। दिमाग हमार खराब हो जात है भाई। का भई भाई? बे, का भई, का भई करे हो यार? पियाओ खवाओ उल्टे यार, टटात है जबकि तो नाई ठीक लागत। भाई का बात बताओ चट्ट दे हम मैं। बात बताओ, ये मेरे भाई काम होई अगर साथे तो हम नाई वाले में क्यों? आखिर बताइबो का बात है? बात ई है हाँ। कि जे वह इनके का नाम? जोखन? हाँ, जोखन। हाँ। वह बहुत गलत बोल देहिन। ए जोखना, टाइट बोल। लौट, लौट, पगल हो, जा बताई, जा भाग, जा अपने घरे जा, जा। ले जाबो? ना ले जाबे। चूतिया, फोकट चोतवे रहबो, टाइट काहे पर गए रे? अब खुश हो भैया? हाँ, ठीक। हाँ, दिमाग खराब करे। चिरौजिया बुलाए ली, ठीक में नहीं देखात है वो। हाँ, वो का बुलाए ली? बोले ही, बोले ही, नहीं बोली। हाँ। रिसिया जब झापड़ मार दे, वो बर्दाश्त कर ली वो। बर्दाश्त कर ली। हाँ, तो वही बुलाई था। ठीक है, ठीक। यह का करे, रोक दो भाई। अरे, कुछ पान कमला हुआ मिलबे ना, लेकिन तो पनवा खाई ली। आओ, बगैर पान के कहाँ मजा आवत है? खा लो, खा लो, खा लो। भाई, ते पान दियो दुई ठू। लाओ, ते चिरौजिया के लगाई फोनवा। ले लगाओ। हेलो, कहाँ है चिरौजिया? हाँ, ते बिलांदा सेठ आए, ढाबले बैठा ना हो। वका बलाए लो, कितना पी वो? पूछो, कितना पी सारा? आवे दियो, आवे दियो। आए थे इनके ढाबलिया, भैया के का नाम है? राम कुमार। हाँ, राम कुमार के ढाबलिया पे आओ जल्दी। आवत है। आवत है? हाँ। एक काम करो, होका दे दियो रुपया, आवे जैसे, और जाए सार उहो खेल लिए। बढ़िया से टाइटे रहो तीनों जने, तब्बे मजा आई। दे देवा आज सारे। हाँ। आए तो गवा हो। और हो बिलान दास, का हाल है भैया? कहिया आयो? कहिया आए? ये पगड़े उनका बांधे रे, उतर का? अरे, बांध लिया, मूड़ पिरा रहा। चूतिया पगड़ी बांधत हैं, लंडोस घर। काव खाबे? तमाकू है भाई? अरे यार, हम एक बंडल बीड़ी चाह रहा हो, तमाकू यार। चूतिया सारे। मार के मर जाबो तो बीड़ी के लिए यहाँ आवा सरो। तब का ले? सिगरेट पे। सिगरेट पे हो। दे दो भैया। सिगरेट दे दो। चल भाई जा, सेठ खड़ा है, तब बीड़ी पीबो? हम ना जान रहे हैं यार, हम वही खा रहे हैं तो वही बताए दिया। पीबे हो का दरुइया? हाँ यार, दरुइया तो पीबे कर। चल मोबाइल निकाल, पैसा मरवाए से जा मारिया। क्या मारी? तोहर दादा मरी, हाँ। हेलो। 500 कह दो। 500 कह तो दिहन है। हाँ। ये पूरा दशहरा भर चले के चाही। आपन औकात ना भुलाओ, देसी पिए तो देसी पियो। ठीक है? जैसे पैसा मिल गया तो हम सोच रहे हैं आज इंग्लिश ये पी ली। वापस कर सारे, पैसा दे, पैसा दे, पैसा दे। अच्छा, अच्छा, जा दो, जा दो, हे भैया, अच्छा, रह दो, हम देसी हो पी ले। अरे चला रे, जा भाग जल्दी चला। 430 रुपया वापस चाहिए। फूंकत ही रे, ऐसे सोच पकड़। कब ना जलाई नहीं पावत है यार, तू है चूतिया। ओमा हई है ना, लियो। माचिस दे दे भाई। हले रे, हले, माचिस ले। जा, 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 भाग, भाग। संजय मिले, संजय। समस्या ले ली, वो तमकुइया ले ली भैया। देखा तो सार, तमाकू के बात हमरे सामने करत भाई। जा भाग। जा, संजय मिले। ले दियो। संजय मिले रे, जा, फतिलाबाद ना जा। जा तो पहले पी के आओ, संजय मिले, जहाँ चला जाए, वहीं कुल होई। जा, जा। एक ठो कमला दे दो भाई। भाई दो भैया, अब पीबा तब यार, वो खाए कमवा लागी। कमला बहा दो भैया, मुँह। ले। लाओ। जाइत है ना, तो मिलबो। संझा के मिले ना, धोखा ना केना, मुँह में मोच मारा। ठीक। पटक के मारो सार। यार, बीड़ी उड़ी बात कह दो, ना करा करें भाई, बाजारी उजारी में यार। अब का पता हमें रहा कि पहुँचते बीड़ी मांगी, ये थोड़ी जाने ना। समाज में इज्जत घटाई दी हो। तब? ले आओ, चुना ले लो। कितना ले ली, काट दी मुँह पे तक। पैसा दो, चलो चली तब आगे बढ़ी। कै रुपया भैया? 2300? 2300 नहीं, 23 रुपया भाई यार। चलो, हो गया, निकाल। हो गया भाई। आओ। कमला ले ले गोबरा। जय राम बिगाड़ू। जय राम। और का हाल? ठीक है हो। ला एक ठो कमलवा खरीदो ई। खा दे चाचा। नहीं रहा तो पैसा हम कहाँ धरे हन यार? अरे तो या भैया कहा थे। अरे चाचा कहिए तो फिर खवाई। नहीं रहा दो कमला कमली कुछ नहीं। मेला बीत गो, ओकरे बाद से नहीं मिले। तब काव मिली? काव मिली? हाँ, तब काव मिली? कहियो फोन करके बताओ हमें कि मिलो, काव मिली? फोनवा उठैबो तब तो। जब खराब होइ गया मोबाइलिया, तब कौन मेर उठाई फोनवा? अच्छा लाओ, लाओ सिगरेट पिया जाए। हमरे पैसा ऐसा ना मिला, अंदाज हम कुछ खवाए पियाए ना पाए भाई। अरे यार, तू कितना बड़ा दोगला हो यार, जब पैसा रहा तब तो हमें लिहा घूमत रहे हो। दोगला तेगला ना कहो बिलांदा, औकात में रहे हो तू अपने। ये क्या? बस। के? ये क्यों? गउँवा के लड़का हमरे सौ दिसावा है, मैं बैठ रहे गोबरा, चल चली। तो हुआँ जात होबो। तब कहाँ जाबे? तो आओ चली, हमहू चली। नहीं ले जाबे। लिहा चलो यार। बिल्कुल नहीं ले जाबे। अच्छा तब रुको 1 मिनट ही। का रुकी? आस्की ले दियो। आस्की ले दी? हाँ। तोहरे ना हिम्मत है आस्की खरीदे मेरे? पैसा हमार आई, 50,000 रुपया आई जाई 10 दिन में। तब आई जइहा खायो। बात खत्म। नाई दिए थे, कहा थे कि 500 रुपया बाकी होगा, पहले दे दियो। तब काहे दे दिए? आदमी कहाँ सौदा वाला आई? उधार सौदा मिलत है? तमाकू खरीदवाई दियो। हम भैया ना कुछ ले पाइबे। अरे पैसा ना है। अरे यार, तू एक पुड़िया तमाकू ना खरीदवा सकत हो भाई। अरे तब कहाँ से खरीदवा दी, पैसा तो चाहिए थैली में यार। बहुत दोगला नहीं करो भाई। ले दे चाचा, गरीब, रह दे, कुछ नहीं, कुछ नहीं। दुखिया मुहा देखो बेचारे। हम गोबरा गाड़ी से उतार देबे, अगर ले देबे तो। नहीं, नहीं, नहीं। जाने रहे, अपन जाए पैदल रहे। चलो हमरे फिर टाइम I दोस्त, जाओ। जगह पर चलो अपने। फिर टाइम I. Time I तब देखा जाए। आज है जौन जो देखो। ठीक है, जाओ। कुछ देना है का? का हमें दे लायक हम रे? तो कहते ना जान पाइबे कौन बात है। चलो हमरे चला जा, अपन इनका तुमको छोड़। बताओ साला, ये सारे गांव के दोस्त बहुत हरामी होत है। जब आयन तब पीछे पीछे लाग रहे। दशहरा बीत गवा, मेला बीत गए, तब बिगड़ुआ सारे कहने एक ठो आस्की खवाई दे, तमाकू ले दे, सार भाग गए। इतना सार हरामी निकला हो, दूसरे के साथे सार मुर्गा बनाए घूमत है, सौ दिशा है, उन्हों बिलाए जइहें सार। लाओ सेठ के लगा लगाई, कुछ खर्चा पानी उन्हीं से मांग ली। हेलो। हेलो। नमस्कार सेठ। नमस्कार, नमस्कार। का हाल है? बढ़िया है, और ठीक है? हाँ, और सब बढ़िया है। तब कब आवे का है? परसों ये बैठ लियो। तब सेठ एक काम करते हो, आओ। 8,000 रुपया लगाए देते हो। 8,000 लगाई दी? हाँ, तत्काल में लगाई दी। तत्काल में कैसे लगाई दी भाई? इतना कुल दिहन, तू सार टोपी दिया था, कहा तो आ जाइबे, काल अइबे, कितना पैसा दे चिकन तू आया? अरे तो बिचवा में यहाँ मर मेला रहा, तो हम कहन देख ली तब निकरी। सार तो एक महीना होई गया, तू हमें टोपी आवत हो, आज आइत है, काल आइत है, एक पैसा ना दी तुम्हें हम। दे दियो सेठ, एमे न करो, बहुत कड़की छाए है, बेइज्जत हो जाइत है, होटले पे यहाँ, ढाबली पे यहाँ, और कर्जा मांग मांग खाए हैं। हम ओका कुछ ना जानित है, तू चाहे मांग के खाओ और चाहे जौन कह के खाओ। सारे इतना दिन होई के तुम्हें कहा तो आज बैठबे, काल बैठबे, एक पैसा तुम्हें ना दियब। और तू जौन पैसवा खाए हो ना, हाँ। जौन पैसवा दिया हम तुम्हें, अच्छा। एक महीना घूमे खाए है, वो पैसा दिए के पड़ी तोहें, और ना दिए बोल ना, तो घर आइ देखो का करी थे, तोहें लतियाई कचरब खबच्चे घर ही तोहें। मरबो? हाँ, मरबे तोहें। अरे, तब गरीब आदमी हन, तब यही में नाई करा जा। गरीब हो चाहे दलिद्र हो, तू सारे इतना टोपिया हो तो हमें कचाई गए तोहसे हम। तब सेठ केसर ठिकाई? केसर नाई ठिकाई, आई थे घर तब तोहें हम बताई थे। नहीं, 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 हम जुगाड़ करी थे, आई थे सेठ, घरे हमरे केहू न भेजो ना अपना आयो, तू हुए रहो जहाँ आओ। नाहीं, हम आई थे, तोही खरती आई थे, और केहू ना खरती नहीं, तोही खरती अरे आई थे। सेठ, तू हमें सिर्फ 4 दिन के टाइम दियो, अगर ना आयन, खर्चो ना दियो, ना आइबे तो तू चला आयो, और हमें पटक पटक के मारो महारे हमरे। नहीं तो तोहार बहुत होइ गया, अब हम ना दिए पाइब, हम तोहरे खरती आई थे और तोहे लतोइन मुकोए मारब तब तू ठीक है। नहीं, नहीं, हम आई थे सेठ, यस ना करो सेठ, हम आई थे, आई थे, आई थे। हाँ, आई थे, आई थे। ठीक है, वहाँ चाहे धस जाओ, हम आई थे तोहरे लगाई। अरे बाप, ये तो घरे आइ गए तो बेइज्जत हुई जाब। का करी, अभी है मोबाइल बचा, बेच दे मोबाइल यार। गोबरा नाहीं देखान सार, आवे कहिस रहा, पता नहीं कहाँ रहि गए। का हो, कहाँ रहे हो? बढ़िया है, ऐसे घूमत रहन। अरे तो घूमत रहो तो जाओ घूमे चौराहा उराहा कि हमरे घरा घुमास लाग है भाई। वो बतिया ना आए रहा, जैसे क्यों मोबाइल वोबाइल लियो? मोबाइल? हाँ। बेचत हो? सोचा रहन यार, बेच दी जाए के रहा। तो ले ली, हमार लड़कवा बहुत अटका है जीव का कि कहूँ मोबाइल एक ठो ले आओ, तो का करे, नवा ली है, ले ली ना। तो खरीद लियो, बहुत बढ़िया है, नवा लेके आए रहे 15,000 के। कै रुपया लेबो? अरे भाई, कितना दिन भवा, मुश्किल से 16-17 दिन भवा। दिन नाहीं देखा जात है, एक दिन चला लेबो तो ओकर कीमत घटे लागत है। चलो, 2000 कम दे दियो और का, ले लियो, निकल जाए। ले जाओ, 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 भागो, एनते कहूँ बेच लियो भैया, जाओ। सुनबो हमार बतिया, सेठवा बहुत तंग किया है, और जाए परी। आयो रहा, तब तो जान पर रहा कि ऊ कहाँ के राजा हुओ, मार के फन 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 करे रहे हो। अब का भाई, दू रोज में टूट गए हो? का रे, बहुत रुपया बैलेंस किहन, कहाँ चला गए कुल रुपया? है पैसवा भाई, अलग है, वो भी फंसा है थोड़े के। हर परदेसियन का यही हाल रहत है, बिगाड़ू बहुत कायदे परखत हैं। एक बात जाने रहे हो? 8000 तो समझ लो तोहरे पीछे उड़ाई दी। हमरे पीछे का उड़ाई दी हो? सथवे घूमर रहे हो पूरा। सथवे घूमर रहन, हम तो कहा रहन कि हमें ये चीज खवाओ, हमार दुख ना धरे हो। अच्छा, ओका कुल हटाओ, मोबाइलिया ले लियो। अरे, कुछ कम दे दो, ले। मोबाइलिया ले लिया भाई, कहो तो 500 रुपया दे दी। अरे, यही ना करो, मने 500 रुपया लायक है भाई, 14,000 का मोबाइल। अरे, कम से कम भड़वा भरे के दे दियो, कुछ 1000 रुपया खर्चा बर्चा दे दियो, तब तो कुछ बात नहीं तो हम तोरे खर्चा का, तोरे मेहरारू खर्चा, तोरे लड़कन के खर्चा, सबके जिम्मेदार नहीं है। बतिया ना है। हाँ। भाई, तो हमार मजबूरी समझाओ। समझे सुनो, हम तो तुम्हें बताई। हाँ। 1500 रुपया टिकट के लागत है। हाँ। और रास्ता में 1000 रुपया खर्चा बैठा। हाँ। उहे हमें दे दियो, हम कौनो मेर चला जाई, कहो तो तोहार और तोहरे दुल्हनो मांगे लगे 2-4 हजार, तब उहो बिगाड़ो दे दिए, खेत बेच के दे दिए तू, हैं? वही का करे मंगे। 1000 रुपया ले, दे बिलानदास। ना जाए पाई भाई। जाओ चाहे ना जाओ। नहीं, मान जाओ, भड़वा भरे के दे दियो। चलो 500 और छोड़ दे, 500 रुपया खर्चा, 1500, 5, 2000। हेलो, 2000 रुपया हमें दे दियो। अब ले लियो यार, लड़का ज्यादा हो जाए यार। तहार जैसा लड़का ज्यादा हो जात है भाई। नहीं ठीक है, हेलो ले। तब जाब कैसे, तू ही सोचो, मजबूरी, चला जाए। एक काम करो बिलानदास, हाँ। तोहरे मोबाइल के 1500 रुपया दिए भाई, और 2000 तुहें भले दिया दी था, 500 हमें जायो इज्जत से भेज दिहो। ये है मेरा, अगर हाँ हाँ भरो तो दे दी रुपया, और नहीं तो जाओ भैया। हाँ, चल, दे दे भाई, जाए तो है ही है, लाओ। वहाँ जाए भुलाए ना जाए हो। ना हो, ताले हाँ। गूगल पे इनका जो कह दिया। हमरे नंबरो गूगल पे चलत है, वही पर इज्जत से भेज दिहो 500 रुपया। हेलो। सुनो, ये तो होई गो, अगर 500 और धरे होते हो, तो 1000 भेज दिए, अब आओ चलिए दोनों जने पिया हो जाए। अब ना हमरे पैसा। हाँ? यही में से चलो का, चाहे पिया दियो। अब 300 रुपये में हो जाए हमार खर्चवा, 200 खर्च कर दी, चलो। चलो, 200 से, तब 200 कहाँ यार, वो 130 वाला लियो ना। वो तो 150 लगाए दियो चिकनवा का। हम ना लगाए पाए 1 रुपया भाई। अच्छा चलो, 300 निकाल दी थे, चला जाब हो। ना होई तो टिकटवे ना कटइबे, वहीं बैठ लिया। चालू में चला जा भाई, धक्का मुक्का खा तू और ठीक रही, पैसा बच जाई कुछ। चलो। रस्तों में लागी। चलो।